तेरी बहन की, ए माँ के, तेरी बहन को। हट बे। अच्छा, इधर बा, हुआँ नाई रहन का? बाहर केहू नाई रहा, सड़क रही। ये इधर बा। हाँ। आज ना त काल मिलबू, बानी एही आस में। अरे आज ना त काल मिलबू, बानी एही आस में। प्यार हम करीले तोसे आठवीं क्लास से। अरे प्यार हम करीले तोसे आठवीं क्लास से। ए भैया, ए भैया, सत्यम तोहार मेड़ काटत हन। सत्यम हमार मेड़ काटत हन? हाँ। एक काम करा, जा हमरे छोटका भेज देता, जा कह तोहार भैया बुलाएन है, जा। साला हमार मेड़ काटत बा, आ? दुनिया का आदमी हन, खेत आपन गोड़त हिन, ए ससुर के नाती मेड़ काटत हन। अगर हम पहुँच गए साई संजोग न, हम उनका ससुर के गांड काट लेबै। हरामखोर के, मेड़े काटे के रहि गवा बाटे इनका, आ? का भैया, के हमार आम काटत हो? अरे सारे आम नाई काटत है, आपन मेड़ काटत है। हत राजू, हम केकर लेड़ काटे यार? अरे बहिरा हरामजादे साले, रेड़ नाई, आपन सत्तमवा मेड़ काटत बा। कहा त यार भैया, हम केहू पेड़ नाई काटे, जान ला, वही होलिका में काटे रहे बस। तई सारे न, हमरे ख्याल 100 आदमी मरर होइहीं न, तब तई सारे बहिरा पैदा भा रहा होबे। के मर गई भैया अपने हियाँ? तब तो पूड़ी मिले। हाँ सारे हाँ, तोरे अंडे के बंड सुनाए बहिर हरामजादे। अरे यार भैया, अंडा तू खाइ ल्या, हमइ काहे नाहीं पूछा? तोसी सारे अगर ज्यादा बात करब ना, हमार खोपड़ी गरमाइ जाए, तो भाई हम लागब यहीं छत पटक मारे तो मूति मरबे। का यार भैया, के सूत गए हो दुआरे? तई सारे हमरे साथे चल, सतमवा आपन मेड़ काटत बा, मेड़। हाँ राजू, हम कहा तई केहू रेड़ नाहीं काटे, झूठे परेशान करत है। चल सारे तई हमरे साथे। कहाँ? चल। अरे एका देखा, सत्तमो सार आपन मेड़ काटत है। अरे ए बहिरा, सारे हमहू के लियाए चल रे, कहाँ भगा बाटे? एका देखा, अन्हरा सार जहाँ नाई तहाँ उलझ जात है। तुहूँ यार भैया, जहाँ नाई तहाँ उलझ जात है। वह देखत है, सत्तमो सार पूरा मेड़ काटत है। अरे बहिरा सारे, का हम घरा बतावत रहे, सत्तमो दाली में नून डालत बा? कवन थून लगावत यार? अबे साले। का रे सत्तमो, तोर सारे इतनी बड़ी हिम्मत है, सारे मेड़ कैसे काटे रे हमार, पहले बताओ। ए भैया, सत्तमो यहर बाटइ। अच्छा, इधर बा, हुआँ नाई रहन का? वहर केहू नाई रहा, सड़क रही, या इधर बा। हाँ, तो बताओ सारे, पहले नंबर तक कैसे मेड़ काटे रे हमार? काहे न काटी रे, काहे न काटी? हर दिन तू धान काटत है, ये दिन हम काट ले तो धान गाड़ी मिर्चा लागेला। काटब, काट के कुल मेड़वे खलास कर देबे। ई साला ऐसे न मारे। हे बहिरा, एकर फरसवा थिमाव त मार दी सारे के एकर गाड़ी कट जाई ते। यहाँ कहाँ मरचा मिले यार, जौन डलबा? ए न रे, तब वहीं से ज्यादा बोलते। एके हाथ मारना, तोर चश्मा उल्टा हो जाए। ई सार ऐसे न समझे, एका समझाउब हाथी के चड्ढी पहिनाउब बरोबर बा। अब बताओ सारे, अब वहीं सही जगह पर अब ना, अब केरी उल्टा हाथ मारा तो उल्टे गिरबा। अरे अन्हरा सारे, हमई केथा बारे मारता है रे ताई? का भा, ओकरे नाई लगा का? घंटा लागे, मारत हमई या ओकरे कैसे लागे? उ सार आगे बाटई। कहाँ बाटई? या आगे बा। का रे सारे, ई बताओ, तई बड़ा चौआत बाटे, हाँ? अरे सारेन, इधर आपस में लड़त हैं, हम भाग जात ही। हट बे! कौन है बे तू? हट! तेरी बहन की, ए माँ के, तेरी बहन को, हट बे! अरे यार बहिरा, वो मतलब जौन होवे रहन होइ गवा, अब हमसे इतना दिन झगड़ा कब्बहू करे नाहीं रहे, ओकरे सत्तमवा के नाते भवा झगड़ा। का यार, गुस्साइ गया का? का कहत ह यार, कुछ सुनाता ही नाहीं बे। अरे यार, मतलब गुस्सा जिन, अब सत्तमवा के नाते झगड़ा होइ गया, हमसे झगड़ा नाहीं करत रहे। चला संझक पुड़िया खाए चलबा। नाहीं भाई, हम संझक कतौ न जाब, जाबे पूड़ी खाए। अरे मतलब पुड़िया ही खाए चलबा ना? अरे भाई, हम संझक खाली नाहीं है यार, नेवता है, पूड़ी खाए जाब। इहे प्रॉब्लम बाटे, बहिर साला कहा आम तबहु इमली सुने, इमली कहा तबहु आम ही सुने, कौनो मतलबा ही नाहीं बाटे एका बोले से। पूड़ी खाए चलबा? हाँ भैया, पुड़िया ही खाए जाब। हाँ चला ठीक है, तब गुस्साया जिन ना, हुआ मारपीट रच रुच होइ गवा है। का कहत ह? कुछ ना, आवा चली घरे, नहाए उहाए लेई चला। हाँ, नहाए उहाए लेई चला घरे, चला।